लइका का देख लिया, ये धुरकुल्ली के मेहरारू के करनी। रंग फेंके गए रहन होली मा, उनके ऊपर रंग डार दियन, ओकरे बाद हम भाग लियन। वह रंग तो नाहीं फेंक पाए, लेकिन उ पितरी के लोटा भाग मार दीन हमरे मूड़े में, 14 टाँका लागे पेलई काका। ई कौनो बात होते? बताओ, हम मरे से बचन है, हम बारो बार मरे से बचन है। जब लोटवा डायरेक्ट लाग हुए तो आज हमार काम 35 हो गया रहा। अब तक हम अयोध्या पहुँच गए हुए पेलई काका। मने उनके एको पैसा कहे कि लाई है, हमें लोटा भाग मारी न, तुरंत बद्द से गिर पड़न है हम। देख लो, कौनो बात होते? ई तो बड़ा भारी जुलुम होइगा तोहरे साथे जुम्मन। लेकिन एक बात हमरे समझ में नाहीं आवत, तू मर्द हुआ, मर्दे से होली हुरदंग खेले चाही तुहैं, मेहरारू के ऊपर तू काके रंग डारे चला गयो? समस्या ई है कि जैसे एक तो तोहरे मेहरारू नाहीं है, रंडुआ निर्बसिया तू हो, ऊपर से तू मेहरारुअन का हेर के उनसे होली खेलबो, तब वो का करिहैं? कि तब रंगा डारेव रहा जब, तब भाई अब ठाड़ होइ गए होते, भाग वाग ना होते, तब काहे लोटा भाग मारे के नौबत आवत तुहैं? खैर, गलत तो होइन गए, ई जान लेवा, हमला नाहीं करे के चाहिए मेर का। अच्छा ठीक है, अब भाई मूड़ तो तोहार फूटिन गए, लेकिन हम धुरकुल्ली से मिलब, उनके मेहररुओ से मिलब, हम उनसे पूछब कि मने बताओ, गिलंट का लोटा भाग मार दिहु, जो कहूँ डायरेक्ट लाग होत तब तोहार तो आज खेल खतम होइ जात। बताओ, बियहवा गौनवा पहलवे मरि जाते तब तोहरे के वारिसदारो नाहीं है। अच्छा, एक बात ई बताओ जुम्मन, तू रंगा लगावत रहो उनके कि मने खाली ऐसे उड़ियल दिहो रहा? यह बात जानब जरूरी है। जैसे अगर लगाव वगाव तो हो सकत है हाथ वाथ दहिने बाएं कहूँ लाग गए हुए, रिस ही पड़ गए हुए मेहरुआ उनके। और भाई अगर रंगा उल्ट के उनके ऊपर उड़ेले हुए तब तो नाई कौनो संभावना है। यका फरियावे के पड़ी तुहैं, यका पहले फरियाओ, ओकरे बाद गाँव में पंचायत होई। ए, रुका रहा, मैं आ गया हूँ। धुरकुल्ली तिवारी यहाँ महदूद है, पहले हमारी बात सुनी जाएगी, ओकरे बाद कौनो निर्णय होगा, ऐसा नहीं फैसला होने दूंगा मैं। तोहरे लोग एक बात हमें जवाब दियो, जवाब चाहिए हमें कि जब ये हमसे 70 साल के बड़ा हैं, तो हमारी मेहरारू को कौने हक से रंग लगाया इन्होंने? हैं? बताओ हमको, हमारी मेहरारू जब इनसे छोटी है, तो काहे का रंग लगाया, हाथे से रगड़ा है? हैं? बताओ, जवाब दो एकर। ना, ना, ई तो गलत बात है धुरकुल्ली। जैसे फागुन के महीना में बुढ़ावो तक होली खेलत हैं। अब इनके मेहरारू उहरारू हइये नाई जुम्मन के, तो जैसे मन मनसावन सब है कइ लियत है, तब ओका खातिर केहू मारी डारे। ई नाई, बिल्कुल, बिल्कुल माने भरे के बात हइये नाई है। गलत है भैया, जौन गलत है तौन गलत है। होली में तो सब माफी होत है रंग वंग लगावे कहिया। केहू केहू के लगाई दियत है, तब ओका खातिर का करे, गिलंट का लोटा बहा के मार दिया है। तो जब ये रंगा लगाए रहे तो रुक जाते, हमार 10 रुपया के रंग खराब होइ गए। हमरे रंग लगाई नहीं आए, खूब अच्छे के गाल वाल हमार रगड़िन, करिया कइ दीन एकदम रंग लगाए के। ओकरे बाद जब हमार बारी आए तो ये छटक के भाग गई। हमार 10 रुपया के रंग ऐसा छितराई गए, दुआरे पर आई गए, तो हमरे लाग गए पिटकुआ। समझो कि नहीं समझो? हमरे पिटकुआ पर लाग तो हम लोटा फेंक के मार देन। ये मान हमार कौनो गलती वलती नहीं है, ठीक है? पंचायत वंचायत हम नस जान पाए, हम अइबे न करब कौनो पंचायत में। जब ये रंग लगावे आ रहे तो हमारा रंग इनके ऊपर पड़े चाहता है। वह देख लियो, वह बात एकदम सटीक सही निकरा है, जौन वही चिरौंजी लाल कहत रहे। जैसे तू रंगा लगाए दिहो, जब उनके ऊपर डार दिहो करीने से, कायदे से, लाल पियर वन्हे कइ दिहो, तो तू बड़े मर्दा चाहे बने के कोशिश काहे किहो, बड़के भगेलू काहे बने के कोशिश तू किहो? आखिर वनहू के रंगा तो तोहरे ऊपर पड़े चाहत रहा, यही के नाव होली होत है। तो भाई मेहरारू जात, उनके पिटकुआ पे लाग गए, तो वहन के का करे? उनके हाथे जौन आए, तौन बहा के मार दीन। उ तो कहा वह गणासा टेंगारी नाई लेहे रही, नाई तो तोहार तो का बता दी का होइ जात। या महान गलती तो भाई न लिया धुरकुल्ली के मेहरारू के। या का तू साफ है जान लियो जुम्मन, जब तू केहू के रंग लगावो, तब लगवावहू के हिम्मत राखो, तब तो बात, अब नाई कौनो बात नाई है। अरे, अब एक बतिया और तो है, जैसे इनके मुड़वा में 14 टाँका लाग है, तो यनहू वाली कुछ होइ जाए के चाही धुरकुल्ली। ना हुए तो भाई ले जाओ, गोझिया ओझिया न खवाए दियो, और ओकरे बाद कुछ दर दवाई के दाम आम दे दियो भाई। जैसे मेहरुआ तोहार मार देबे किहिस है, तब मारा पीटा तो खैर वापिस ना आई, लेकिन दर दवाई का कुछ खर्चा दे दियो, आपन इनका कुछ सेवा बर्दाश्त कर दियो। इनके तो केउ आगे पीछे है ना, इतना तुहैं चाही, इंसानियत के नाते इतना तुहैं कइ दिए चाही धुरकुल्ली। वैसे तो ये बात जायज नहीं है तोहरे सबके। इन्होंने हमारी मेहरारू को रंग लगाया, उसको लाल पीला किया, तो हमारी मेहरारू को जब ये नहीं मिले तो उसने इनको खून से लाल पीला कर दिया। ठीक है, बात हो गई थी बराबर, लेकिन ठीक है, तू कहा तो गाँव रहा नाते धुरकुल्ली तिवारी इतना बर्दाश्त करिहैं, इनका थोड़ा बहुत हम कर दिया। बस बात यहीं समाप्त, अब आगे बात नहीं बढ़ाई जाएगी।